अम्मा रहती रहे तो बात और ही है, ये घर एकदम खिला खिला लागत रहा। अब तो यहाँ ऐसा लगत है कि अब शाम का खाना वाना बना के रख दीना है, पूड़ी सब्जी सजने खा ले जाए, बर्तन वर्तन सब धो दीना है। अब आपके दवाई निकाल के कटोरिया हुआँ धरी आन अंदर, वही का खा लीना, हम चली थे फिर। देखो बहुरिया, तुम्हारे भैया आए हैं लिए, यही लिए तुमका हम भेजे दे रहे हवे, नहीं इतने दिन के खातिर तुमका भेजते ना हम। दादी अम्मा जाए दो ना, इतनी मुश्किल से तो हम मम्मी का यहाँ मनाए नहीं कि चलो चली नानी के घरे, और फिर हर दिन तो जाई थे नानी के घरे, अब क्यों जाए दो ना दादी अम्मा। देखो बिटिया, तुम इतनी छोटी नहीं हो, थोड़ा समझदार हो। हर बार तुम अपने नानी के घरे जाती रहो, लेकिन अब तुम अपने मामा के घरे जा रहे हो, काहे कि वह घर में अब तुम्हारी नानी नहीं है। दादी अम्मा, हमें मामी हूँ मामा बहुत अच्छे हवे। जब हम जाइत रहे तो माँ बहुत ख्याल रखत रहे हवे, लेकिन हम छुट्टी में अपने नानी ही घरे जइबे। नानी नहीं ना तो का भवा, मामी मामा तो है ही है ना, हमका बहुत मया थे हमारे मामी मामा। ठीक है, फिर जात जाओ, आपन और बिटिया का दोनों जनन का ख्याल रखियो। और एक बात सुन लियो, और जब तुम्हारा मन करे तो हमका फोन मिला दीनो, हम बच्चा के भेज देबे, वही दिन लेवा लइहे जाए के नी, अगर कुछ ठीक न लागे तो। ये लो बहुरिया, ई पैसा रखी लो अपने पास। लेकिन अम्मा, इतने पैसा तो बहुत ज्यादा है, और हर बार तो इतने पैसा नहीं देती रहो। काहे से दुल्हन, अब तुम्हारी अम्मा तो है नहीं हुआँ पर, अब जइहो तो अपना पैसा खर्चा करे हुआँ पर। अब तुम्हारे भाई भाभी के घर आए हुआ, और जाते जब जाए लागे तो रास्ता में यहाँ पर भाई भतीजन के खातिर कुछ सामान वामान खरीद लीनो कि उनका यह ना लागे कि आई हैं हाथ झुलावत हियाँ। अगर गुड़िया कुछ लेके मन करे तो वहूँ देवा दीने हुआँ पर। काहे से कि दुल्हन, हम जानित है कि बिना महतारी के नी मइका कौन तरह होत है। अगर महतारी है मइके में है तो बिना कुछ लेहो चली जाओ तो तुमका अपने हाथन में रखी, और अगर नहीं है तो तुम कुछ लइके भी जाओ तब वही के कदर नहीं करत है कहू हुआँ पर। चलो ठीक है, अब दुखी ना हुओ और जाके फोन करे हमका। अरे बहिनी, जल्दी आओ, देर हो रही है। मम्मी, जल्दी चलो, मामा बुला रहे हैं। ठीक है दुल्हन, जाओ, अब परेशान ना हुओ, और जैसा हो फिर फोन करके बताओ हमका। और जीजी, ऐसे तो कहतू है कि भैया सब काम तुमसे पूछ के करत ही हो, फिर कैसे चले गई हुआँ दीदी के लिए बिना तुमसे पूछे? हमसे एको नहीं बताई बने भी कि हम जा रहे हैं। अगर हमका पता होता तो हम बता देते कि उनका ना लेके आओ यहाँ। तो उन्हें वहीं गर्मी छुट्टी का हमन चले चलब का पापा में के उनका को हियाँ लेके बैठी। अबहिन तो फोन करके बताइन हमसे कि हम लइके आ रहन हमें बिट्टी का यहाँ। फोन करिन ना हमारे लगे कि हम अइबे मामा घूमे, गर्मी छुट्टी होई गए है। तब हमहू जाने, नहीं तो हम का जाने कि वे आ रही हैं आज। वह तो शारदा दीदी जो वहाँ पर बिटिया का यहाँ मूड़े चढ़ा के बैठाए हैं। अरे ठीक है, नानी घर आए तो काक दिन का घूम के चली जाओ, अब यहीं यहीं रुकी हैं। अरे जब नानी रही हमें तो ठीक रहा, नानी घरे घूम जाती रहे। अब मामी ओरी जइहे पहिया घूमे, फिर हियाँ आए के भी बसेरा डार दे तो हमन से कैसे चला जाई? तुम खाली अपने बारे में सोच रहे हो कि तुम जइहो। अरे हमहू तो जइबे, हमारे तो लड़का बच्चा कहते हैं चलो नानी खिया चलबे। अब हियाँ दीदी आके बैठ जइहे तो कैसे चला जाई? चलो अब कुछ खाए पिए के बना लीन जाए, फोन करी ना कि आवे वाले हैं, कुछ खाए के बना लीन। तो का बनावा जाई? दाल भात रोटी बनी, और कौन छप्पन भोग उनके तई बना के धर के आवे। मामी, नमस्ते। सुनो, जल्दी से नहीं कुछ खाए पिए कहीं लाओ, दीदी कहीं और बिट्टी कहीं है, हम आ रहन कपड़ा बदल के। मामी, खाए का बनाए है? जो बना हो बहन परसा जाई तो खुदे देख लीने। मम्मी, हियाँ खड़ी रही हो का? चलो नानी वाले कमरा में चली, वहीं कपड़ा लत्ता रख दिए जाए अपन। अरे नहीं नहीं बिटिया, अब वो कमरा तुम्हारी नानी का ना है। हाँ, और का नहीं तो, अब वही में सब लड़के खेलत कूदत हैं, वहीं पढ़त लिखत हैं, तब वो कमरा अम्मा का नहीं रह गया है। तो मामी, हम कौने कमरा में यहाँ रहबे? हमका अपन कपड़ा रखे के नानी के अलमारी में यहाँ। अरे, तो अलमारी में कपड़ा रखी गए नहीं, का करी हो? वैसे 4-5 दिन रही हो तुम, वही बैग में रखे रहा, जो पहन के नहीं, वही धर दीनो। कौन सा तुम कहीं जिंदगी भर रहा खावे? बुरा न माने दीदी, का कहत हैं, हियाँ अंगनई में यहाँ नीचे गद्दा डाल देबे, वही तुमहू गुड़िया के सोवा लीनो। अरे कौनो बात नहीं भाभी, अपने तो घर है, जहाँ गद्दा डाल दे हम वहीं सो जाइबे। नाही मम्मी, हम जमीन में गद्दा में न सोइबे, हम नानी के कमरा में सोइबे। हम दोनों दीदी हू तो सोई हैं, हम उनके साथ खेलबे, हुआं सोइबे। अरे नाही बिटिया, तुम हुआं कैसे सो ल्या हो? अब वे सब जनी बड़े कक्षा में यहाँ चली गई हैं, उनका सबका पढ़े लिखे के रहत हवे, और तुम हुआं सोई हो तो उनका डिस्टर्ब कर दिया हो। तो वैसे दीदी कहिन रही है कि अपने घर में चाहे जहाँ सो, तो तुम अपनी मम्मी के पास सोओ। अरे भाभी, जाए दो, अब बिट्टी के बात का बुरा न मानो, छोटी हैं अभी, उनका काहे कुछ कहा करती हैं, हम ये सो जाइबे। अरे दीदी, इतनी हू छोटी नहीं ना बिटिया कि कौनो चीज ना समझे। बार बार वही जिद पाड़ी है। मम्मी, बालन में तेल लगावे थे, तेल नहीं मिल रहा है। बिटिया, तुम हमसे काहे पूछ रहे हो? तो या तो तुम्हारे मामी घर है, जाओ उनसे पूछ ले जाओ, जहाँ रखा हुआ ले लो। ठीक है मम्मी। मामी, वो तेल वाली बोतल में जो है तेल नहीं है, अगर आप नई बोतल दे दो तेल के तो बालन में हम लगा ले जाए। अरे बिटिया, अबे 3 दिन तुमका आए नहीं भई, अपने घर से तेल लगा के नहीं आए रहा का? अरे दीदी, सब बहुत होशियार हैं आजकल। जानत है कि मामा घर में सब फ्री क्या रहत हवे, जितना मन हुआ यूज कर ले चल के नहीं। अरे इतना कौन जरूरत है तेल लगावे, बिना तेलो लगाए चली जाए काम। अब वैसे बिटिया तुमका जाने के चाहिए, नानी के यहाँ जा रहे हैं तो अपन तेल, साबुन, शैम्पू सब लेके आवे के चाहिए। वैसे जब कोऊ कहूँ जात हवे तो आपन पर्सनल सामान खुदे लेके चलत हवे। अब तुम इतनी छोटी हू नहीं ना कि तुमका सब चीज का बतावे पड़े, कम से कम आपन सामान तो लेके आवे चाहिए। अब मामा के यहाँ खाना फ्री मिली और सब सामान ऐसे कहाँ मिल जाई? देखो ना छोटी, अब अपनी दोनों बिटियन के जब हम मामा के यहाँ लेके जाइत हवे तो उनका हर छोटा मोटा सामान हम पहले इस बैग में धर देत। अब कम से कम हुआँ जाए के नहीं तेल, साबुन, शैम्पू तो ना मांगे पड़े। नहीं, हमका का पता कि तुम कौन सा तेल लगाउतु हवे, हम कौन सा तेल लगाई, तुमका का पता? अब कौनो तेल थोड़ी लगा ले हो बालन में। जाने दीदी, जो मॉइस्चराइजर का डिब्बा धरियान है अलमारी पे यहाँ, वो पूरा आधा होई गवा हवे। आई जाए दो, का जाने मॉइस्चराइजर का होत हवे। हुआँ तो तेल घिसती हुई है दोनों महतारी बिटिया शरीर में यहाँ कि मॉइस्चराइजर कहाँ हुआँ धरा है इनका। मामी, हम अपनो घर में यहाँ मॉइस्चराइजर लगाई थे। हमारी दादी अम्मा सब व्यवस्था करके रखती पहले से नहीं, हमका कौनो चीज कहे के नहीं पड़ा तुमसे। अरे हम तो मजाक कर रहे हैं, तुमका तो मजाको बेकार लाग गवा है। जब इतना खराब लागत है तो का करे तू है यहाँ पर? और सीता और गीता तुम्हारी बहनी है, कबो उनका देखियो नानी घरे जात? वे कबो नहीं जाती हैं। और वैसे तुम्हारे इतना बड़ी हो गई हो अभी, उनका जाहे कौन जरूरत? घरों में 50 काम होत है, हुए रहो। कि कौनो काम नहीं ना तो चलो नानी घरे चल दियो। जब इतने बड़े लड़का हो जाते तो अपन नानी घरे कहूँ नहीं जात हवे। हम तुम्हें देख रहन पहली बार जो मुँह उठाए चल दीनो। नहीं तो अपनी महतारी की बिटिया कुछ कहा तो तुरंत मुँह फुला ले हैं, जैसे लागत ही इनका को काटे दौड़ रहा हवे, मजाक को नहीं समझती हैं। मामी, पिछले साल तो हम छुट्टी में यहाँ आए रहे हवे, हर साल तो आई थे हम यहाँ पर छुट्टी, तो पिछले बार तो कुछ नहीं कह रहे आप। अरे बिटिया, तुम्हें समझ में काहे नहीं आ रहा है? तब बात और रही है, तब तुम्हारी नानी जिंदा रही है, अब नहीं है। एक बात और सुन लो कान खोल के नहीं, यह तुम्हारी नानी का घर ना है, अब यह तुम्हारी मामिन का घर है। उन्होंने के लड़का बच्चा है, उन्होंने का परिवार होत है, कि तुम्हारी हो रही सब जनी चली हो हर बार ये डेरा डेरा, तो हम सब कैसे जाइबे? और ऊपर से नहीं अपन सामानो नहीं लेके हो, तो वहू खर्चा बढ़ाती हुए। एक बात और बताओ, ननिहाल का का मतलब होत है? ननिहाल का मतलब होत है कि नानी नाना घर। अब जब तुम्हारे नानी ही नाना नहीं है तो ये का करे आए हो तुमन से? ज्यादा मजाक खराब लागत है ना, तो अगले बार तनी सोच समझ के आओ। जब नानी नहीं तो ननिहालो नहीं है। थोड़ा सा मजाक का कैले वह बर्दाश्त नहीं होता। फिर एक तेल चाहिए, फिर एक शैम्पू चाहिए, माही तो पे महतारी एक बिटिया। अरे ठीक है, आ गऊ तो आ गऊ, लेकिन इतना सारा बैग लेके आए, इतने कपड़ा लेके आए, 20-25 दिन रुकत, अब आजकल कहूँ नहीं रुकत। ठीक है, आयो है, घूमो टहरो, अपन चली जाए एक आध दिन में यहाँ। मिले आई रहे हैं, मिल लीनो, एक दो दिन रुक लीनो, होइगा, अब जाओ पे घरे। ऊपर से रुकिबो करिए, ऊपर से फिर एक सामान चाहिए इनका, तेल, साबुन, शैम्पू दियो सब इनका। को इनके रोज फरमाइश पूरी कर पाई? एक ना एक चीज घटे रहत इनका। अरे हियाँ खड़ी रही हो का? देखो तो कितनी ढीठ हवे। अरे जाओ पाई मम्मी से मांग लियो तेल वेल जौन लगावे के हुए, और ना हुए तो जाए खरीद लावा जाए। हियाँ हमारे सबके पास नहीं है, हम सबको अच्छा वाला लगाई थे। तुम पता नहीं कौन लगाओ, तू का सरसों तेल लगा लेती हो। और वैसे हो, तेल खत्म होइगा। अब देखो इनसे कहिबा शाम को ही तुम्हारे मामा से, अगर याद रही तो ले आई है, नहीं जा पाए महतारी से कहा जाए कि लावे जहाँ से लावे के हुए, हम सबको नहीं जानी थे। मामी, अगर यह बात रही तो तुम पहले ही कह देतू ना कि तेल नहीं ना घर में, शाम को फोन करब तुम्हारे मामा से मंगवा देबे। तुम कुछ सीखी हो चाहे ना सीखी हो, लेकिन जबान लड़ावे तुम बराबर सीखी हवे। बिट्टी, ओ बिट्टी, कहाँ हो? छोटका, देखे इनके कितने तेवर हैं। नानी भरे के हवे, लेकिन जबान कैंची चलत है इनके। अबे तक का इनकी महतारी के झेलन हम सब दिन, अभी रहू झेली। दोनों महतारी बिटिया एक ही तरीके की हवे। तुम इतनी बातें काहे खड़ी होके सुनतू रहे बिटिया? आ नहीं सकतू रहे तुम हुआँ से नहीं? तेल चाहिए ना तुमका? हाँ मम्मी, रोज तेल लगाई थी सर पर, ये लिए सर दर्द हो रहा, 2 दिन हो गए तेल नहीं लगाए बालन में। तेल लगाई हो ना तुम? हाँ मम्मी। ठीक है, जाओ मैं पर्स से पैसा ले लो जाके नहीं, और बोतल तेल के खरीद ले आ जा, फिर हम लगा देब बालन में, ठीक हो जाए बहन। मम्मी, नानी रहती रहे तो कितना ख्याल रखती रहे ना, हर चीज के यहाँ, कौनो चीज चाहे तो पहले ही हाजिर कर देती रहे। और उनका पता रहा कि हम बालन में तेल लगाई थे, वे रोज शाम के यहाँ अपने हाथ से हमारे सर में तेल लगाती रहे। हाँ बिटिया, जब नानी रही है तो बात कुछ औरे रही है, अब तो अपनो घर लागत है कि पराया सा। और सुनो बिट्टी, अब दोबारा तुमका कुछ चाहे तो अपनी मामी से न मांगो, हमसे बताया हुआ है कि हम मंगा देबे। लेकिन मम्मी, हियाँ रहब जरूरी है का? 2 दिन हो गई हैं हियाँ पर रुके, लेकिन मामी होरी आपसे ढंग से बात तक नहीं करिन है। मम्मी, जब हम मंचे आइत रहे तो दादी अम्मा कहिन रहे, और जब भी आवे के मन करे या कुछ ठीक ना लगे तो फोन करे हमका, वे पापा के भेज दे हैं। फोन कर दे मम्मी पापा का। हाँ बिटिया, तुम ठीक कह रहो हवे। जो आज भाभी होरी कहिन तुमसे, वो हमका बहुत बुरा लगा, वही के लिए हम रोई भोगन। अब जब अम्मा नहीं ना तो घर काहे के, ना बाबू रह गए ना अम्मा रह गए, अब ननिहाल वनिहाल छोड़ो। अम्मा वैसे आवत समय हुआ घर से कहिन रहे कि फोन करे अगर कौनो दिक्कत परेशानी हुए। ठीक है, तुम फोन कर दो, पर पापा कहिया आवे लेवा ले जाए। आज एक बात नहीं ना मम्मी, कल शाम कहिया हम मामी से कहन कि हमें दूध में हॉर्लिक्स डाल दो, बिना हॉर्लिक्स के हम दूध नहीं पीते। बिना मतलब कहिया हमका इतना उल्टा सीधा सुना देनी, और कहन कि तुम का जानो हॉर्लिक्स, ये आवा दुनियादारी सब बता के। मम्मी, हम देखे रहे हैं कि मामी जो है, वो में दूध कम डाले रही और पानी मिला के एक गिलास कर दीन और ओमे हॉर्लिक्स नहीं डाली, जूठी में चम्मच डाल के हिला दीन रहे। जब हम कुछ कहे नहीं, अबहिन कुछ कहबे तो तुम कहियो कि छोटी है कि अपनी मामी से लड़ाई करती हो। और मम्मी, हर बात पर मामी ताना मारती हैं कि जब तुम्हारी नानी नहीं ना तो यहाँ का करे आती है। अब हमका यहाँ नहीं रहे के है मम्मी, अब हम ना रहबे यहाँ पर। हमारी दादी अम्मा बहुत अच्छी हैं। हम फोन कर दे अपनी दादी अम्मा का, हम पापा का भेज दे हैं, हम चलबे अपने घरे, अब हम यहाँ ना रुकबे। मम्मी, आप आती नहीं रहे, हम ही जबरदस्ती करके आपका हियाँ लेके आए। और दादी अम्मा आवे के समय मना करती रहे, कितने बार कहिन कि ना जाओ, एक दिन में घूम के लौट आओ, लेकिन हम ही नहीं माने। अपनी जिद पर अड़ी रहन, काहे कि दादी अम्मा का सब कुछ पता है। मम्मी, दादी अम्मा कितनी अच्छी है ना। मम्मी, अब हम यहाँ ना रहबे, हम अपने दादी अम्मा के पास जइबे, अपने पापा के पास रहबे। अम्मी, चलो ना अपने घरे। कौनो बात नहीं बिटिया, तुमका नहीं पता रहा ना कि अब ये तुम्हारे नानी के घर ना है, अब ये तुम्हारे मामी के घर है। ठीक है, अब तुमका पता चल गया ना। जाओ तुम जाके तेल लेके आओ, हम अबहिन भाभी हरन से बात करी थे। अबहिन सीता गीता सुनी है कि छुट्टी में हमन से चल रहे हैं चिड़ियाघर घूमे, तो फिर वैसे नानी के घरे चला जाए तो कितना खुश हो जाइए ना। अरे वह सब तो ठीक है, लेकिन भगवान से प्रार्थना करो कि जल्दी चली जाए शारदा दीदी और उनके बिटिया, तबे जा पाई हो, नहीं सबके किए कराए पहिया पानी फेर जाई। और अगर वे हियाँ रहिए तो हमन से कैसे चला जाई? वही के टेंशन ना लियो। आज इतना कुछ सुना दीन गए है, छोटकई बिट्टी गई है, का अपनी मम्मी जाके बताई नहीं है का? उनका लागत है कि अब और रुकी है यहाँ पर भी? वैसे बात तो तुम एकदम सही कही हो। इतने तंज हमन से कसा गा है कि सीधा उनके दिल पर लाग गई। रुकी है तो ना अब आगे भी। भाभी, ओ भाभी, अब बिट्टी तुमसे तेला तो मांगे आई रही है, नहीं रहा तो सीधा कह दे तू कि नहीं है, नहीं तो मामा से मंगा देबे। इतना सब उनसे सुना दे, अरे वो छोटी बिट्टी है, उनके दिमाग में का असर हुई जाके नहीं। बार बार हमसे कह रहे हैं कि चलो मम्मी ना दादी अम्मा के घर चलो। अरे इतना कुछ उनसे नहीं कह देना है, जो उन तेला कहन कि नहीं ना, तुम्हें मामा से मंगा देब शाम का, और का कह दिया है उनका, जो जाके तुमसे गीता पवारा बताएंगे। तो हुआ जाके तुमसे बताई जाके नहीं। अरे उनका कुछ बहुत सिखाओ, इतनी छोटी हूँ नहीं ना, कैसे बातचीत करे चाहिए, कैसे कौन बात कहे चाहिए, इतनो बड़ी कोनो बात उनसे नहीं कह दिया है। कबो हमरे बेटियन के देखू, सीता गीता कबो कोनो बात ऐसी वैसी करती है, कबो चुगली करती है या फिर हिया हुआ टहरा करती है? कब कुछ उनका सीखा चाहिए दीदी से नहीं, लेकिन नहीं, उनका तो खाली जबान लड़ावे के का चाहिए। भाभी, हम तुमसे यह लड़ाई करे नहीं आए हवे। हम यह बता रहे हैं कि अम्मा के फोन आ रहा बार बार, और बिट्टी के पापा के फोन आ रहा है, तो हम सोच रहे हैं कि हम शाम के चली जाबे। अरे तो इसमें कौन बड़ी बात है, तुम्हारा ससुराल है, जाहे के चाहिए। और वैसे अब दो चार दिन तो यहाँ रुकी लीनो, बहुत आए, घूम टहल लीनो, सबका देख सुन लीनो, अब का यहाँ डेरा डरी हो? जाओ जल्दी दीदी, अपन सामान वामान पैक कर लियो जाए, वहीं सबका देख लियो। कबो एक दिन घर से निकले खुद तो निकार नहीं हो घर से नहीं, कबो एक मई के दिन तो रात रुके नहीं पाई थी पे। अरे इतना टाइम है कहाँ कोई के पास है कि आके नहीं 10 दिन यहाँ रुके? तुम ही हो खाली जो रुकती हो आके, और तो हम कहूँ कहीं देखित कि यहाँ आके रुकत हवे। सही तो फोन आ रहा दीदी आपके सास के नहीं। ठीक है भैया, रुक लियो, जाओ पाए हुआ पे यहाँ घर में सब देखो सुना जाए, संभारो जीजा क तो दिक्कत होत होई ना। अब देख लो, तुम्हारे भैया के देख लो, एको रात हमका छोड़ नहीं सकत मायके में। अब पता नहीं कैसे हैं ये जीजा जो तुमका इतने दिन रुका दीनिन। और नहीं तो का, आजकल को रुकत है मायके में इतने दिन आके डेरा डार के पड़े रहो। ठीक है भाभी। अरे वाह दीदी, तुम्हारा तो आइडिया काम करेगा वैसे। चलो फिर कल परसों ही निकल लीन जाए घूमे खातिर। हाँ चलो तैयारी बना लो। अच्छा वह सब छोड़ो, चलो एक साड़ी तुम निकालो एक हम निकाली। अरे विदाई में तो कुछ देक पड़ी ना, कम से कम एक साड़ी तो देहे के चाहिए। लेकिन दीदी, जब अम्मा रही हैं, वो तो पांच सूट देती रहे, दुई साड़ी देती रहे और छोटका बिटिया पांच कपड़ा देती रहे, तो दुई साड़ी दीन जाए तो कैसे फिर? नहीं, उनके बस चलत तो कहो घर उनके नाम लिख देती। खूब तो लुटाइन उनके ऊपर, जो मन होत रहा देती ही रही, पेंशन पौती रहे अपन। का हमसे सबसे पूछे का है, हमका सबका दीन कबो कुछ धरे कहीं है। अब जौन है तो का इतना सब दे दे तो का उन्हीं के ऊपर सब लुटा देबे का? इतना देक जरूरत नहीं हवे, जो जितने दिन दीन दीन, अब उड़ी के चिड़िया। सही कह रहे हो दीदी, छुटकई बिटिया कहीं 100 रुपया दे दीन जाए, इतना बहुत है। और उनका साड़ी दे दीन जाए, जो धरी हो वही दे दीन जाए। अब खरीदे चलिए तो खर्चा करे 2-4 हजार हुआं पर, हमारे पास तो नहीं भाई इतना इनके खातिर। ये ठीक लाग रहा है। दीदी, हम सोच रहे हैं कि जब सब कुछ एकम है तो तुम अलग दो, हम काहे अलग दे? जौन देखा एक के जनी दे दो, बहुत है उतना, अब अलग अलग ना दीन जाए। सही में छोटका देखो, हम्मा तुम्मा कितना बनत है, बगल में यहाँ देख लो, रोज मार होत उनके घर में यहाँ, कहो चैला चली जाए उनके ऊपर, इतना लड़ाई करती है देवरानी जेठानी। दीदी, हम हरदम तुमका अपई बड़कई बहिनी तरह मानेन, कबो या नहीं समझेन कि तुम हमारी जेठानी हो, ये ले सब कुछ तुमसे कहू देते। चलो भाई, अब उनके तैयारी देखो, विदा करो जल्दी हियाँ से, उनका फुर्सत मिले। चलो उनके तैयारी कर दी जाए हियाँ से, हमहू मन से चला जाए घूमे। ए, खोपड़ी में डेरा डारे हैं तने दिन से, दिमाग खराब करे हैं। अब बिट्टी, हियाँ जो कुछ भवा है, जो तुम्हें मामी कहिन है, हुआँ दादी अम्मा से ना बताए चल के नहीं, और ना अपने पापा से बताए। हम तुम्हारे पापा फोन करेन ना, कहेन ना कि चले आओ, बिट्टी परेशान करे हैं, हियाँ इनके थोड़ी तबीयत खराब है, तो तुम्हारी ही तबीयत का बताए के उनका बुला लेन है। और हियाँ कौनो बात बताओ ना पापा, ठीक है? और ना दादी अम्मा के बात बताओ कौनो। मम्मी, मामा से तो मिल लीन जाते एक बार। का बिट्टी मामा, का मामी, चलो घरे अब, वो तो तुमका बिगड़ दीनिन। हुआँ थोड़ा सा नहीं सामान ऐसी वैसी का रख दीनु, वही खातिर आग बबूला होई के रहे। फिर सही तो वही का हम ही करेन है कि तुम्हें भाभी सही करेन है। एको दाई उनका तो कुछ नहीं कहिन कि रहा दो, जो कर रही है कर दो, लेकिन नहीं, चलो छोड़ो ना, का करे खाए सब। और तुम्हारे पापा के अंदर का बुलाई, चलो हुआँ चला जाए, हुआँ से चल के बैठ लीन जाए। अबहिन अंदर आई हैं तो उनका जरूर आभास हो जाए, कौनो ना कौनो बातचीत भय है। खराब तो बिट्टी हमका बहुत लाग जो तुमका ऐसे कह दीनी। का ये पे बिटियन कैसे बिगड़त है? नाही, अम्मा जब तक रही है कबो मजाल नहीं रही, कबो कुछ कह दिए, तुमका कह दिए कि हमका कह दिए। अरे बिटिया, पहले वाली बात नहीं रही, ना भैया रह गए वही तरह और ना भाभी होरी वही तरह है। भाभी होरी तो मान लो दूसरे घर से, उनसे कौन उम्मीद करी जाए, भैया तो देखत रहा हमेशा से। अब खैर छोड़ो, चलो चला जाए, जब हम ही तुमका बात करे फिर चलो पे घरे चला जाए। हियाँ तो कोई सीधे मुँह बोलते नहीं है, सबके मुँह फूला रहत कि थोड़ा बातें कैले को। जौन उनका कहा सुनत रहा हमसे कह देती, लेकिन नाही, तुमका इतना सब सुना दीन, हमका बहुत खराब लगा। अरे बच्ची है, छोटी है, शरारत करत है, उनके लड़का का ऐसे ही बड़े हुई के सीधा भी न करी नहीं है। लेकिन नहीं, जब आदमी के मन में जलन भरी रहे तो कुछ भी कर सकत है। चलो कौनो बात नहीं मम्मी, तुम परेशान ना हो, अब तो हम चलिन रहे ना पे घरे। हुआँ कुछ ना बताई मम्मी, ना दादी अम्मा से बताइबे ना पापा से, तुम परेशान ना हो। मम्मी, मामा तो अच्छे हैं ना, उनसे बात कर लीन जाए तब चला जाए। काहे कि मामा बिटिया, ये घर में जितने मनई हैं सब खाली यह दिखा रहे हैं, इनके घर में कुछ है ही नहीं, हमन से भूखे गंवार हैं। अरे हियाँ से ज्यादा हुआँ पर है, लेकिन आदमी कहत नहीं कि मायका मायके होत, आदमी आवे के लिए हरदम परेशान रहत हवे। अरे जब तुम्हारे मामा रहे हैं पहले की बात दूसर रही है, अब वह बात नहीं रह गई। अब कौनो चीज को देत है तो हर चीज के ताना मारत है, इतना खा लीनू, इतना पी लीनू, ऐसे कर दीनू, वैसे कर दीनू। अरे का हुआ तुम्हारे दादी अम्मा के घर में कौनो चीज की कमी है? लेकिन इनका सबका का पता, उनका लागत कि हमन चाहिए भूख मरे हैं जो यहाँ चली आई थे। तुम बताओ, हर बार तुम्हारा मामा तुमका घुमावे लेके जात रहे मोटरसाइकिल में बैठा के, अब किरा एको बार कहिन कि चलो बिट्टी तुमका घुमा लाई चल के नहीं, कुछ खवा पियाई लाई चल के नहीं। दीदी, या लो, विदाई में आपके एक साड़ी और 500 रुपया। ये रुपया में यहाँ तुम्हारो है और बिट्टी हो क्या है, दोनों जनी हम ले लीना। आ तुम बिट्टी, गई रहो है। अब तुम ये सब पहिनब छोड़ दियो, सूट वूट पहिना करो जो तनी नीक लागे, कि हुआँ छोट छोट कपड़ा पहिने घूमा करतू ऐसे वैसे। आई जो पैसा दीन है, खरीद लेहु अपना कहीं सूट। अब का कहती है कि दीदी, पहिले से तो पता नहीं रहा हमका सबका कि जा रहू है, नहीं तो कुछ और व्यवस्था करते। अब यह साड़ी और पैसा है तो ले लो, अपन बैग में यहाँ धर लियो। लेकिन मामी, नानी तो हर बार हमका बाजार लेके जाती रहे, तो जो हम कपड़ा पसंद करते रहे वह हमका देवती रहे, तो अबकी तुम चलो ना देवा दो मामी। अरे, जब तुम्हारी नानी रही तो देवती रही है, अब हम हरदम तुम्हारे पसंद के तुमका सब देवा लेवा करब तो हम उनसे का करब पाए खातिर? अब हमारे तो बिटिया हैं, उन्हन का तो करे पड़ी। अब जब तक मिला मिला मिला, अब जो मिल रहा है एक धर लो, खुश रहो। नानी तो तुम्हें वैसे बहुत लुटा दीन तुम्हारे ऊपर, अब जो हमन से जितना दई रहे वही खुश रहो, ज्यादा हमें फरमाइश ना बताओ। अब हमन से यहाँ तुमका बुला ही रहन, यह बहुत बड़ी बात है। कोई बुलाए नहीं रहा जी के भाई भौजाई हैं। अरे इनका यही शारदा दीदी कुछ सिखावे, जब देखो तब कैंची है जबान इनके लड़ाई करत है। और नहीं तो का, कुछ कहा तो वही का जवाब इनके लगे पहिले से तैयार रहत है। इनका कुछ सिखाओ, नहीं यही तरह रही है तो सब जगह लड़ाई मार करावा करिए। अब वैसे जब कोनो चीज फरमाइश के लेके शौक पूरा करे के तो अपने बाप से कहो जाके नहीं, अब मामा ना पूरा कर पाई है तुम्हें। भाभी, वह तो बिटिया है, लेकिन तुम उनसे समझदार हो, इतना तो कुछ कहिबो नहीं भाई। अब उनके का समझ है कि का कही का ना कही, लेकिन जितना भी कही नहीं वैसे ज्यादा तुम दोनों जने सुना दीन उनका। और इतना का बोल दीन भाभी तुमसे सबसे नहीं? अरे वे जो देखती है हर बात वही के बात कर रही हैं, अब उनका का पता कि का मामला है, लेकिन छोटी बच्ची है तो वो तो बोलबे करी है ना। जब उनकी नानी रही है, जो जो करती रही, वह बात बात भी बार बार बोल रही। और जो जो चीज इनका चाहिए, और जो इनके कहा से पहले इनकी दादी अम्मा, इनके पापा पूरे करे रहत फरमाइश। और हमका सब एक साल बाद आए हमन से, और दुइयो दिन नहीं रुकन, ऐसी कौन सी फरमाइश पूरी कर दी हूँ? वाह भाई, जैसे जबान दीदी आपके चल रही है ना, पूरा बिल्कुल वह सीखे है तुम्हारे बिटिया। वैसे दीदी, हमका सबका लड़ाई झगड़ा नहीं करे है। अगर यहाँ रहे है तो ठीक से रहो, नहीं तो जाओ अपने घरे। चलो अंदर। चलो अंदर। सोचे ना चलो वहाँ छोड़िए चलो गाड़ी तक का, लेकिन दिमाग का खराब कर दी एकदम। चलो चली जाइए अपन। मम्मी, आप दुखी ना हो। मम्मी, रो ना ना, प्लीज। देखो दादी अम्मा कितना मयाती हैं आपका। और पापा के एक बार फोन करे ना, पापा तुरंत आ गए लिए। मम्मी, बात सुनो ना, आप रो ना। जब मामी और इतना सब कहती रहे तो आपको तो कहा चाहिए ना, लेकिन आप काहे कुछ नहीं कहे मम्मी? मम्मी, ये आप लोग तो घर है, का शादी हुई गई तो ये सब काम खत्म होइगा? का नानी नहीं रहे तो हम ये घर में हमन से नहीं आ सकी थे? यही तरह सब लोग व्यवहार करत हैं यहाँ पर। मम्मी, तुम कुछ ना कहो, हम बात करे जाए मामी से नहीं। का बात करियो बिटिया तुम अपनी मामी से? बात तो यह सही है कि जब नानी नहीं है तुम्हें तो ये घरो नहीं ना। मम्मी, हम छोटी हैं तो हमसे कह दीन, आपो कितना सब कह के चली गई हुई यहाँ से। जैसे साड़ी और कपड़ा दे के गई है मम्मी, ऐसे तो पहनती ही नहीं ना तुम। का हमन से इतने गरीब हैं कि जौन तरह दे के चली गई? अरे दादी अम्मा एक से एक चीज लेके आती हैं आपके लिए। साड़ी कमी थोड़ी है बिटिया हमारे पास, ढंग से बोल लिया हमसे, वह बहुत बड़ी बात है। कबो नहीं सोचे मैं कि तेल और शैम्पू के खाना पीना ताना दे रही पंचे। पूछो बे वापस कहाँ पहुँचे? चलो बढ़िया भई, यही बहाने चली गई, हमन से चला जाए अपने मायके। मामी, आप दोनों लोग यहाँ पर बातें कर रही हो, इतना सब कह के हमें मम्मी का आयो, हमें मम्मी हुआँ बैठ के रो रही हैं। मामी, हर बार जब हम आइत रहे, जब नानी रही हैं, तो नानी तो हमका बहुत प्यार करती रहे, लेकिन आप लोग भी हमका बहुत प्यार करत रहो। मामा उतने प्यार करत रहे, हम जब आइत रहे, हमका हर रोज घुमावे शाम को लेके जात रहे, हमें पसंद की नई नई चीजें दिलावत रहे। और हम मम्मी ये बार आवती नहीं रही हैं यहाँ पर, हम ही उनसे जिद करन कि नहीं चलो हमका मामा के घर जाए के, मामा हमका बहुत प्यार करत है। लेकिन मामी, हमका सच में नहीं पता रहा कि आप लोग इतना ज्यादा बदल जाई हो कि पूरा आप लोगन के हमारे प्रति सारी चीजें बदल गई हैं। कैसे बात करत है हम लोगन से, ऐसे हम लोगन के जितने दिन आए हुए गए हैं, 3 दिन हो गए हैं, आप दोनों लोग हम लोगन से नहीं अच्छे से बात भी नहीं करो, ना मम्मी से बात करो ना हमसे बात करो। बस खाली जैसे को बगल का आके घर में पड़ा रहे, खाना दे दो एका जबरदस्ती वो हमें बना के, वही तरह हमारे साथ व्यवहार करो। और पता है मामी, जब मम्मी यहाँ आती रहे हमका लेके, तो दादी अम्मा हमें कहिन कि रहा दे जाए के लिए, जब तुम्हारी नानी नहीं है तो कैसा ननिहाल? और आखिर में वो बात सही हो गई, लेकिन हम अपनी जिद पड़ी रहे, हम कहे नहीं, मैं मामी मामा हमका बहुत प्यार करत हैं। और आखिर में यह वही हुआ, आप हियाँ पर आके यह बोलो कि जब तुम्हें नानी नहीं है तो ननिहाल कैसा, फिर हियाँ का करे आती हो? पता है मामी कि जब हम लोग हियाँ पर आइत रहे तो शाम का पापा मम्मी से कहिन रहे कि हम चलबे साथ में, एक दिन चलबे, घुमा के शाम तक वापस लइबे। लेकिन नहीं, हम कहेन नहीं पापा, हम जइबे नानी के यहाँ रुकबे, मामी मामा बहुत अच्छे हैं, नानी नहीं है तो का भा। दादी अम्मा भी मना करती रहे, पापा भी बोलत रहे, लेकिन हम ही नहीं मानेन। हमका नहीं पता रहा कि आप लोगन का बर्ताव हमें लोगन के प्रति इतनी जल्दी बदल जाई। अरे नानी नहीं है तो का हुआ, आप लोग तो हैं घर में। हम जिद यही लिए करित रहे कि हर बार गर्मी छुट्टी में हम नानी के घर जाइत रहे, लेकिन दादी अम्मा फिर भी मना करती रहे। लेकिन तबो फिर हमारी ही आदत खराब रही कि हम जो बार बार कहत रहे, नहीं हमका नानी के घर जाए के है। दादी अम्मा भी हमका रोकती रहे कि ना जाओ, खाली एक दिन मिलके वापस आ जाओ, लेकिन हम अपने जिद के आगे नहीं माने। मामी, बुरा ना मानो, लेकिन हम अपने घर में रही थे तो शैम्पू करी थे और शैम्पू करे के बाद शाम का अगर हम तेल नहीं लगाई थे अपने बालन में तो हमें सर में दर्द होए लगत है। यही लिए हम तीसरे दिन शैम्पू करी थे, शैम्पू करे के बाद हम तेल लगाई थे और दादी अम्मा हमें अपने हाथ से तेल लगाती है बालन में और तेल न लगाई ना तो हमारा सर दर्द होए लगत। और जो मॉइस्चराइजर आप बोलती हैं ना, पापा हमारे डिब्बा में अलग से ला के रखा थे, कई सारे डिब्बा ला के रखा थे कि खत्म ना होए। और ऐसा नहीं ना कि हम लोग अपने घर में कोनो चीज यूज नहीं करी थे, सारी चीजें यूज करी थे, हमारे घर में सब कुछ है। दादी अम्मा कहिन रहे कि अपनी जरूरत का सारा सामान अब की बार हियाँ से लेके जाओ, लेकिन हम कहेन नहीं, वहाँ पर मामी मामा के पास है, यही लिए हम नहीं लेके आए रहे। और मामी, हर बार आप साथ में जाती रहो बाजार, हमका कपड़ा हमें पसंद के दिलाती रहे, हमका नहीं पता रहा ये सारी चीजें, यही लिए हम बोल दिया। मम्मी हमका बाद में डांटिन कि तुम ऐसे काहे बात करो मामी से, और जो दे रही हैं वही का ले लो, और हुआँ घर पर खुदे तुम्हारे पास इतने सारे कपड़ा हैं। मामी, हम यहाँ पर कुछ लिए थोड़ी ना आए रहे हैं। हमका यह लगत रहा कि जब हम नानी के घर जाइत रहे, नानी रही हैं, वैसे सारी चीजें अभी भी हुई हैं, यही लिए हम यहाँ पर आए के लिए जिद करें। और हमका कुछ चाहिए ना, हमारे घर में सब कुछ है, दादी अम्मा हमें सब कुछ ला के रखती हैं। बिट्टी, बिट्टी, तुमका मना करना है ना कि यहाँ ना आओ, और फिर तुम आके मामी के पास बहसबाजी कर रही हो, जबान लड़ा रही हो। भाभी, इनकी तरफ से हम माफी मांग रहे हैं। आप बिट्टी की बात का कोनो बुरा ना माने। अबे इतनी समझदारी थोड़ी ना है इनके अंदर, अबे छोटे ही तो हैं ये। तो इनकी तरफ से हम माफी मांग रहे हैं, माफ कर दो अगर कुछ गलत लगा हुआ है आपका। हम लोग 3 दिन से रुके हैं भाभी, अगर कुछ गलत कहन हुई या फिर कुछ और जो खराब लगा हुआ है आपका, कोनो चीज का नुकसान हुआ हुआ, तो वही के लिए माफ कर दो। अब दोबारा से हम ध्यान रखब यह चीज का। अब आप परेशान ना हुए, अब अम्मा नहीं ना तो फिर अब दोबारा जल्दी कबो ऐसा नंबर ना आए कि यहाँ पर हमका रुके पड़े। अगर कभी कोनो जरूरत लगी, अइबो करबे तो वही दिन वापस हो जाएगा, आप बिल्कुल परेशान न हुए। अरे नहीं दीदी, बिट्टी कुछ गलत नहीं कहिन है, वो तो केवल सच्चाई बता रही रहे बस। देखो मम्मी, हम कुछ कहे नहीं है। चलो ठीक है, अब चलो, पापा बाहर खड़े हैं और देर हो रही है हमें। और जो कुछ कहो, जाओ मामी से नहीं सॉरी बोल के आओ। मामी, अगर हम कुछ गलत कहे हुए तो हमका माफ कर दो। और कपड़न के लिए बहुत गलती हो गई हमसे, जो आपसे बोल दिया कि आप हमका हमें पसंद के दिला दो चल के। नहीं नहीं बिट्टी, माफी न मांगो। जाए से पहले एक बात और कहा चाहित है भाभी, जब अगर मम्मी नहीं ना घर में तो लोग भाभी का सहारा रखत हैं। ऐसा कहा भी जाता है कि भाभी महतारी के समान होती हैं। लेकिन भाभी, तुम जितनी चीजें बोले हमका सब पता है। आप हमका लोगन कहिया से कहतू जल्दी से चली जाए ताकि हम अपने मायके जा सके, यही लिए आप बुरा व्यवहार हम लोगन के साथ में कर रही हो। 3 दिन हो गए आवे, रुके तो और मन रहा है, लेकिन अब बिल्कुल मन नहीं है। बस कहा यह चाहित है कि अगर आप अपने मायके जाओ और आपकी भाभी अगर ऐसा व्यवहार आपके साथ करें तो आपका कैसा लगी? हम तो इतने ही खुश हैं कि आप दोनों भाभी में इतनी अच्छी बनत है। हम लोगन का देखी थे कि लोग झगड़ा करे करत हैं, और हमका का है, हम तो यहाँ पर 2 दिन रुक के चले जेबे। ऐसी कोनो दिक्कत हमारे घर में नहीं ना भाभी, आपका बता दे। पैसा रुपया, घर द्वार और कोनो चीज की कमी नहीं ना हमका हमें ससुराल में। हमें सास बहुत अच्छी हैं, हमें पति, हमें कुछ कोनो भी सामान अगर हम बोले नहीं वैसे पहले भी ला के हाजिर कर देते हैं। अब रही बिट्टी के बात, इनके हर एक चीज पसंद का सामान एक्स्ट्रा में ला के घर में रखा जात है। ऐसा नहीं ना कि हमें घर में हम मॉइस्चराइजर नहीं यूज करी थे या फिर कोनो सामान नहीं यूज करे थे, लेकिन हम यही लिए लेके नहीं आए रहे कि वहाँ पर सब कुछ हुई। हम तो इतने ही खुश हैं कि तुम दोनों भाभी में आपस में बनी रहे और दोनों भैया में। हमका का, हमका कौन हियाँ रुके है? दीदी, हमका माफ कर दे जो आपके साथ ऐसा व्यवहार हम करें। दीदी, कुछ दिन और रुक जाओ ना, हम सब लोग मिलके घूमे चली थे, रुको ना दीदी। नहीं भाभी, रुक तो नहीं सकी थे हम, और वैसे भी ससुराल में बिना काम न चली। हमें अम्मा, सासू अम्मा कहती रहे कि ना जाओ, लेकिन बिटिया मानी नहीं, बार बार जिद करती रहे कि हमका मामा के घर जाए के नहीं, हम अब की बार अउते ना। कहे कि अम्मा नहीं है तो ये घर में हमको बिल्कुल नहीं अच्छा लागत। अम्मा रहती रहे तो बात और ही है, ये घर एकदम खिला खिला लागत रहा। अब तो यहाँ ऐसा लगत है कि अपना कोऊ है ही नहीं है घर में। दीदी, आप यहाँ से गुस्सा होके ना जाओ, रुक जाओ ना दीदी दो चार दिन और। नहीं भाभी, रुक तो नहीं सकी, इनके पापा आ गए हैं और बाहर गाड़ी लेके खड़े हैं। और नाराजगी तो कोनो बातें नहीं है, और आजकल के समाज में यह हो ही रहा है, तो एमा कौन सी नई बात है कि हमारे साथ ऐसा हुआ? ज्यादातर लोगन के साथ ऐसे होत। जो लोग पहले कह के गए हैं कि बिना माई के नैहर कैसा, तो बिल्कुल सही बात है। बिना अम्मा के नहीं, बिल्कुल नहीं अच्छा लागत मायके। अब आप बिट्टी का डांटती रहू, उनका तेल के लिए इतनी सारी बातें सुना दी, हमका बुरा बहुत लगा। चाहे तो हम आपसे लड़ाई भी कर सकित रहे, लेकिन नहीं, हमका ऐसा नहीं करे के रहा। आप तो थोड़ी देर में रिश्ता तोड़ देती और यह तुरंत कह देती कि आज के बाद आप हियाँ ना आओ, हमारा तुम्हारा रिश्ता खत्म। बस रिश्ता बना है, यह बहुत बड़ी बात है। अब कबो जब आना होई तो वही दिन आके वही दिन वापस चले जाए, आप बिल्कुल परेशान न होई। हम तो हियाँ के बिटिया हन भाभी, अगर एक बिटिया का रिश्ता है कि मायके से टूट जात है ना, तो जिंदगी भर वो खुश नहीं रह पावत है। एक बिटिया का ससुराल चाहे जितना अच्छा हो, चाहे जितनी सुख सुविधा हो, लेकिन मायके की याद हमेशा आवत है भाभी। और माँ के बाद भाभी ही से मायका होत है भाभी। ठीक है, हम चलित है। दीदी, बिन माई के नैहर कैसा।